हाँ दीदी, देख लिया, साड़िया नीक बा। अरे भैया, साड़िया नीक बा, मिठाइयो नीक बा, जेतना सामान लाए हा सब नीक बा। ई तो पंचमी के बहुत बढ़िया त्योहार लाया है भैया। हाँ दीदी, अब पंचमियो नकचानी नी बा, जान लिया, तो वह अम्मा कहेन कि जाए बहिनी के त्योहारिया पहुँचाए आवा। तो हमहू आज दो चार दिन का छुट्टी लिहन ड्यूटी से, और चला आए, हम कहन चली कुछ दिन रहब, दो चार दिन दीदी घर वैसे। हाँ हाँ भैया, रहा, आराम से रहा, हाँ, अपन घर समझा एका। लेकिन भैया, ये वर्दिया काहे पहिर के चला आया भला? वर्दिया रख दिए के रहा घर, वैसे सादा कपड़ा पहिर के आवे के रहा। अरे दीदी, अब वर्दिया काम की ताय पहिर के आए है। देखा, चार दिन का छुट्टी मारे है ड्यूटी से, तब अब यहीं रहब तो यहीं गाँव ही में लगाउब चेकिंग जाए के वहीं रोड पे। दो चार गाड़ी पकड़ब रोजे, हो जाए दिहाड़ी बन जाए 1000-1500 का। अरे वाह भैया, मारी गए तोका। मतलब वर्दी के बढ़िया फायदा उठावत हा। हाँ ललका बहिनी, अरे अब रक्षाबंधन आवे वाला बा, तो सबका गिफ्ट उफ्ट नेक चार दिए के परे, तो पैसा कहाँ से आए बतावा? ए, सरकारी नौकरी के तनख्वाह से काम थोड़े चले वाला बा। पुलिस के नौकरी जब तक ऊपर के कमाई ना हुए, तब तक जान लिया, ई वर्दी कौनो काम के ना है ना। हाँ, हाँ भैया, सही कहता। हम तो कहते घूस पात लेके काम करवावा करा, हैं? ओहमा बढ़िया कमाई हुअत है। हाँ दीदी, अरे 5 लाख रुपया घूस दे के तो नौकरी पाए है, तो ये कुल पैसवा यही नौकरी से तो निखारब। हाँ, हाँ भैया, वो तो है ही वो। अच्छा, जीजा कहाँ है, देखात ना है? अरे भैया, उनका ही ना पूछा, वो घरे टिकते ना एक्कौ पल। यहाँ हरी हरी कहूँ घुमंडा मारत होइहैं। जीजा तीजा छोड़ा, पहले लावा देखी, का का समनवा भेजवाए हैं हमार अम्मा। ये दीदी, ई एक ठी सड़िया वाली ललकी वाली तू ले लिया, हई जाने कढ़ैया बा, एका हमाई दे दिया जाने। हाँ, हाँ बहिनी ले ली, हम एक ठी ले ली, एक ठी हम। एक मारा तो अम्मा दो ठी भेजवाए हैं साड़ी। अच्छा, और का बा ई कुल? अरे दीदी, और सब ये हमार झोरवा में है, सीधा सामान दे हैं, चाउर पिसान। और हे ई थैलवा में तोहार भौजी बेसन के लड्डू और का कहथिन ढूंढी ऊढ़ी बनाए के दे हैं। अच्छा, अच्छा, ढूंढिया बनाए के भेजे हैं भौजी। यही मारा फोन करके हम बताए दे रहे हैं कि भौजी त्योहारी भेजी तो ऐसे ढूंढी ऊढ़ी बनाए के पठवाए दिहो। ढूंढी तो हमें बहुत पसंद बा दीदी, ढूंढिया तो हमहू के नीक लागत है खूब। दुई झोरा ढूंढी अब लाए आए हैं भैया, अब 10-15 दिन आराम से खावा जाए मजे से। हाँ बहिनी, हाँ, एक काम करी सो, अपने जीजा के आवे से पहले ही जौन लड्डू ढूंढी वाला झोरा बा दोनों, एका ले जाए कहूँ लुकवाई दिहिस। तोर जीजा जाने ना पावे, ना तो उन्हों लबलबा खाए लगिहैं, मांगे लगिहैं। अच्छा ठीक बा दीदी, ठीक बा, पहले लुकवाई दिया ले जाए के। हाँ बहिनी, भुलाई से ना। अच्छा भैया, और का का भेजे हैं अम्मा? और तो दीदी। अरे राम हो, हो देखा जीजा आइ गे दीदी। अरे जीजा, जय राम हो। जय राम, जय राम। आइ गा साढ़ू? हाँ जीजा, अब इतना मन से याद करत रहा तो हम कहे ना चली वैसे त्योहारी व्योहारी पहुँचाई आई पंचमी के, अपने दीदी के दे आई, वैसे तुहसे मिली आई। ए सारे, हम तो सोचित कि जिंदगी में तू कब हमारे घरे आवा ना। जाने भैया, तोहरे सब जानते ना ही हमरे सढ़ुआ सारे का। एक नंबर का हा बा सार। अब आई का बाप, देखा 2-4 दिन, 10-15 दिन ही ठेकान लेहे रहे हमरे घरे। वहाँ ससुरारी में अपने घरे रहत सार तो मेहरारू मारा करत। वही सार बचे के मारा हियाँ हमरे घर आवत ही सार। आ जब आवत तो 15-20 दिन ठेकान लिया था। आ सार वही मटकी से कहत, कहूँ हे बनवाई दिया दीदी, हे चाउमीन, हे मंगवाई दिया जीजा से, मटर पनीर बनवाई दिया। का बताई भाई, भाई हजारन रुपया खर्चा करवाई दे सार। अरे का भा जीजा, का बा घुसुर फुसुर करता है? कुछ नहीं सारो, कुछ नहीं। कहो सामान तोहरे सबका का होइगा? हमें देखते भरे में मुँह बाए खड़ी है। मनई नाई पहचानती है का? देखते भरे में से मुँह बाए खड़ी हो गई दोनों जनी, जैसे मनई नाई कौनो कुकुर उकुर देख ले हैं। अरे कुछ नहीं चुलबुला के बप्पा हो, इतना जल्दी तू लौट आए ना, वह हम सब देख के है दास खाई गए। का कहूँ गा रहे जीजा, का दीदी? हाँ भैया, अरे तोही नवैया रहा तो हम कहन कि जाए के बजरिया से सब्जी उब्जी ले आओ, वैसे मटर पनीर ले आ, रिफाइंड उफाइंड ले आ, आज पूरी पनीर बनाओ तोहरी ता बढ़िया खवाओ मजे से अपने भैया का। अरे वाह दीदी, हमें कितना माना थी माने के भरे। मटर पनीर के सब्जी और पूरी, आहा, मजा आ गया तब तो दीदी आज खाई मा। अरे मटर पनीर नहीं, कटहर अब्बे खाए लिहा तू। हैं? अरे का कहता जीजा, कटहरे वटहरे सब्जी हमें नाहीं नीक लागत जान्या। वह मटर पनीर वाली हम सब्जी खाब, कटहर पटहर तू अपन बनवाए खाया। अरे चुलबुला के बप्पा, आज मटर पनीर के सब्जी बन जाए, कटहर वटहर जौन लाए होबा, ओका बिहान बनाई देबो कई सब्जी जाने। मटका पनीर टनीर कुछु नाहीं मिली बा, ना कटहर मिला बा। हाँ, वैसे यहाँ देखा खाली झोरा लइके गा रहेन, वैसे खाली झोरा ले आएन। का? अरे, कक्का सामान वही ना लाया तू भला? त का करी, बस किराना वाली दुकान रही, तो खुली ना रही, और मटर पनीर जौन कहे रहे हो, वहूँ गा रहेन दुकानिया, तो पनीरिये ना रही। यादव बेचत पनीर, और पता चलती बा कि उनके भैंसिया बीमार बा, बुखार वखार रखे बा, तो दूध वूध देती नाहीं ना, तो कहाँ से पनीर बने? अरे जा जीजा, तू जसो कहत हरा जो पूरे बजरिया भर में एक्को दुकानिये ना खुली रही। अब ना खुली रही तो हम का करी सारे, चली सबके ताला तूर के लाई सामान। का जीजा, तब का बने आज खानवा? भैया के ताई का का बनावे? हमरे सब सोचे रहन कि बेसन ले आया, पकौड़ी बनावा जाए, गुलगुला बनावा जाए अपने भैया के ताई, मटर पनीर के सब्जी रहे, पूड़ी छाना जाए। ए भगवान, को सामानवा ही ना लाया तू तो। ए भगवान, यही के मारे इनका सबेरहिन से कहत रहन कि जा जल्दी चला जा बजारे, लेकिन ये पता ना का साइकिल पाइकिल ढोवे लावे लागे, वही में 4 घंटा लगाई दिहिन, दोपहर कई दिहिन। अब वही हमार देहिन जरत बा बस। अरे दीदी, तब का होए, बस ऐसे भूखे पियासे रखबू आज हमें? अरे साढ़ू, चिंता ना करा, बनवारी पाड़े हैं, बनवारी पाड़े घरे आया है तो भूखा पियासा ना रखा जा। हाँ, चुलबुला माई एक काम करे भाई, चाउर का खिचड़ी उचड़ी बनाई दे, वह खावा जाए कुल घरे आज। का खिचड़ी? अरे जीजा, इतना दिन बाद तोहरे घरे आए हई, यही खिचड़ी उचड़ी खवाए के खातिरदारी करबा? खिचड़ी ना खाबा सारे तो का जूता लात खवैया है? हाँ? का कहे? का कहे तू? अरे चुलबुला के माई कुछ ना कहन रे, वह का थई, वह खिचड़ी बनाई दी, वह खाई लिया जाए आज। अरे का वा हो बनवारी पाड़े, मार कचकचा लगाए हा कुल घरे। ए, देखाई गया ना, ना सारे, ना, ना कमी रही। अरे हो देखाई तो बनवारी के साढ़ू आए हैं। जय राम हो बुढ़ऊ दादा। जय राम, जय राम हो साढ़ू, खेला कूदा अमर रहा, बाएं गोड़े के लंगर रहा। अरे छेदी काका, ही देखता, बड़ा सामान लाए हैं हो बनवारी के साढ़ू। हाँ, हाँ, अरे त्योहारी लइके आए होइहैं साढ़ू। हाँ, हाँ, कहो दुलहिन। हाँ छेदी काका, हाँ, वो त्योहारी लइके आए हैं हमार भैया। अरे दुलहिन, तोहार भैया तो बड़ी नीक मिठाई लइके आए हैं, बहुत महंगी मिठाई देखाती बा। लउती हमरे सबका खवाउती एक आध दुइ पीस। हाँ, हाँ, छेदी काका, अब खाई लिहा, रह जाबे बांटा तो खाई लिहा, अच्छा है। हाँ। अरे छेदी काका, हे देखा झोरा ओरा पूरा का भरा बा हो, यहूँ कुछ आइटम बा का? हाँ वही देखी तो सुखवा, ये झोरा में का बा बे? अरे देखी सुरे चुलबुला के माई, एनन सारे झोरा ओरा टकटोरे लागे। देखियो ना, जवन ढूंढी बतासा तोहार माई भेजे होइहैं, एनन सारे लुकवाए लइके चला जइहैं कल्ले में। हाँ, चोरकट हुए सारे हैं एक नंबर के। अरे छेदी काका, हुआ झोरावा में का तू झोंक छुआ तोरे सब, हटा, छोड़। अरे रहि जा दुलहिन, हमरे सबका देखाई दिया का का भेजे हैं, पठाए हैं तोहार अम्मा। अरे छेदी काका हो, देखा रुपया आए हो, देखा बा 500-500 का। हाँ, हाँ, बे, ई तो रुपया, अरे रहि जा, रहि जा, दुनो नोटी निकाल लिया जाए। हाँ काका, पैसा निकाल लिया, कल लाओ, हमें पकड़ाओ, थैले में रख ले। हाँ, हाँ, ई ले, ले, रहि जा, रहि जा। अरे छोड़ा छेदी काका झोरा, का जानी का झोरा हम करता है तोर से, हटा, हटा, भागा, बगलिया। हाँ, ना लिया दुलहिन, अपन झोरा पकड़ा, हमें सबका देखे के रहा, देख लिहन। लावा यारी करा हमार झोरा। लावा देखी का का बा झोरवा में हमार अम्मा भेजे हैं। हाँ दीदी, देखा वही झोरवा में 500-500 रुपया नियग होए तो सबका अम्मा दे रही। अच्छा दुलहिन, हम चलत हई हो अब, जानी। अरे छेदी काका रुका 2 मिनट, अब मिठाइया खाई लिहा तो जाया। अरे नाही दुलहिन, अब मिठाई उठाई छोड़ा, हमारे सबका काम बा। कबे सुखा, चल चल, बहुत जरूरी काम बा जानी दुलहिन, मिठाई उठाई बाद में आओ तो खावा जाई। चल सुखे बेटा, चल चल। अरे भैया, हमें पैसा वैसा तो दिखाता ही नहीं ना। हाँ हाँ, चल निकल, चल निकल, चल सुखे बेटवा कल्ले मा। अरे कहाँ बा हमें पैसा वैसा भैया, कुछ मन है ये नहीं है, चाउर दाल है कुल बा। अरे नाही दीदी, 500-500 का नोट रही दो ठी, कड़ी कड़ी हम खुद रखे रहे, ऊपर रहा एकदम। ऊपर रखे रहे तो बा, नहीं सारे लइके जात होइहैं। चोरवा वा देखा कल्ले में खिसका है, पकड़ सारन के। ए बुढ़ऊ, रुका, रुका। अरे का भा दुलहिन, कहत तो है, मिठाई उठाई बाद में आई खावा जाए, अबहीं जानियो, जात है जरूरी काम से हमरे सब। हाँ, मिठाई ना, अब तुमका अब्बे लाठी हम खवाउब। झोरवा में से पैसा चोरवा के भागा दोनों जने कल्ले में। अरे दुलहिन के पैसा वैसा हमें सब नाहीं जानी त वही मुँह देखा हेरा। अरे भौजी जाए दिया, हमरे सबका बहुत जरूरी काम बा। रुका हैया काटू सुखवा पे तोहार काम हम बताई थी जरूरी। हाँ, पकड़ सारेन का पकड़, गिरा गिरा मारी ऊपर झाड़ ले इनका जेबी मा से जब निकला पैसा, आज इन्हन के सारे कहीं गिरा गिरा बीसन लाठी मारब। अरे भैया, अरे बनवारी भैया, मारा ना, मारा ना हमें। छेदी काका नहीं निखार के पैसा दीन हमें रख के थैलिया मा, रह जाती है थैलिया में पैसा भौजी तोहार, मरुआई ना हमें। ए, ये तो साले एक नंबर के चोरकट है, बतलाओ, यही आँखों के सामने साले रुपया गायब कर दिए।